हाँ? गाँव वाले लौंडे तो तुम्हें अब डमरू वाले सेठ कहे लग गए। अरे यार, तो माल कतना भाई, बताओ, माल। अरे माल होइ चुका है, इधर लौंडा खड़ा है, पहले देखो। हाँ? खड़ा है कि नहीं? हाँ। 5,87,000 रुपया होइ चुका है। अब तो माल बहुत होइगा है, अब कुछ जुगाड़ खेले अरे पड़ी। जुगाड़ नाहीं, कोई के खेते में अभी एक्कौ बान नाहीं गाड़ियो। तो बस सही है यार, दुइ रोज के अंदर अतना कलेक्शन होइ गवा है। का हो लौंडे? का बात है? खेत बिया बहाए रहा, आइत है, आइत है। हाँ। आज से तोहरो मजूर बैठे। पहुँच जाए, परेशान ना हो। अरे तू नाहीं समझत है यार कल्लू। हैं? धान में अबकी बहुत फायदा मिल जाई अपने लोगन के यहाँ, जो दिमाग तुम्हें बताई दीन है यार। नाहीं गुरु, अरे पूरा गाँव हर तरफ 700 रुपया, 800 रुपया बिगहा जब धान बैठावत है, और तू 400 मा कौन फायदा ले लेबा? है फायदा यार, जब सीजन खतम होई तब देखो कितना बड़ा आदमी बन जाबो तू। बे? ई बताओ, पोस्टर लाए हो जौन लगावे का है? अरे पोस्टर रखे पूरा, या देखो ग्लू भी रखे हैं। ऐसा है, चलो पहले ये पेड़े से लगावे चालू करो, पूरे गाँव में, ये पूरे एरिया में ऐसा फैलाए दो कि किशोरी से बड़ा ठेकेदार कोई ना। गुरु, यही गाँव में बताई थे, तुमसे बड़ा ठेकेदार एक मिला है, बहुत दिन से काम करता है, ठेके पर सबके धान बैठावत अब वो बोरिया बिस्तरा बांध ले बेटा। हाँ। वो लेहैं 700 और हम लोग लेबे कतना? पकड़ो एका। हम लोग तो 400 लेबे ना। हैं? 400 तो लेबे। 400 ज्यादा लिख दियो यार, 300 कहने तो 400 चाप दियो। अरे ठीक है, 400, 300 के फायदा पाई आदमी तब तो काम कर रहा है। लाओ लगाओ बताई। लो लगाओ। ऐसा है? हाँ? सबके बोरिया बिस्तरा दियो बांध, आगे अपना निकले का ना, समझत हो? कम कम में है ज्यादा फायदा यार। नहीं, नहीं, सही कहो गुरु। मुनाफा कम लियो, आदमी का लूटत है सभे, और हम तो जब मेहनत कर ली थे हमेशा, साफ साफ दिखे, नंबर दिखे, और ये दिखे कि के धान बैठावत है। अरे। ए, कैसा यार गोंद बनायो है? अरे, तब आटा से गोंद बनत है गुरु। चलो आगे चलो। चलो। पूरे एरिया में लगाई दो, गली मोहल्ला में लगाई दो। पूरे गांव में बतावा बे करो, डमरू बजाओ पहले, पूरे गांव में आदमी सुन पावे। ए, आगे ठेकेदार, धान के ठेकेदार। सबसे मद्दा रेट 400 रुपया बिगहा। आगे गांव में तुम्हारे किशोरी ठेकेदार। गुरु। ये किधर लगाओ यार? गुरु, इधर नहीं, अबे बगलिए मकान पर लगाए हैं। ये बताओ, हैं? 14 गांव हो चुका, 14 गांव बैनर पोस्टर लगाए दिया गा, लड़कन का बिल्ला भेजा जन, लेकिन अभी तक कौनो फोन नहीं कहेन कि हमरो धान बैठावे के है। तेरे बड़ी काली जबान है यार। हाँ? फोन आई। तेरे की? हेलो, के भैया सुखराम? हाँ भैया, हाँ ठेकेदार बोली थे, बताओ कै बीघा है? अच्छा, 14 बीघा है, तो ठीक है, हो जाए काम, हो जाए, कोई दिक्कत नहीं है। अरे कहिया? कल से? कल से काम हो जाई, लेकिन भैया पहले मिलो तो बर बयाना कुछ देबो कि वैसे काम चालू हो जाए। भाई सस्ता काम है, नगद पहले चाहिए ना। हाँ? अरे ऑफिस पे आओ, मिलो ना, ऑफिस पे यहाँ आओ। अरे वठैरा यार, राप्ती नदी के बगलिया बालक राम जहाँ होटलिया खोले हैं। ए गुरु, हाँ? ना बोलाओ, बाढ़ आवा रहा, पूरा ऑफिस आपन बहिगा। हाँ भैया, हाँ, ऑफिस बहिगा है, ऐसा है हमरे घरे आओ। हाँ, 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 घरे आओ, मजीरापुर पूछ लियो भैया, आगे छपरा छावा है। ठीक है, जैसे गाँव से मुड़ियो तैसे एक ठो अमरूद तक पेड़ लाग है, ओकरे बगल आए जाओ, हमरे घर है। ठीक है। कह दो शाम का एक बयाना दे दे। अब काटन फोन यार, यहीं गर्ज होई तो, जब सस्ता काम 14 बीघा है। तब यार। तब तो माल कमा लिया जाए। या ये दवा ले लगा दे। सस्ता धान वाले। लाओ, लगाओ, ऐसी लगाओ, और जान नहीं यार। गुरु, हाँ? ये खंभा पर लगाई दी। खंभा लगाओ, धान मशीन वाले लगाए हैं तो हमहू तो लगाओ यार, धान बैठावे वाले, तब तो मशीन कूटी यार। हाँ, यह बात सही बताओ। लो लगाओ। नहीं जान पावत हो, गड़बड़ाए देत हो। हाँ? ऐसे ही मार दो। देखो सबका, ज्यादा मेहनत करे जरूरत नहीं है। ठीक है, चलो। चलो। आओ। बिया तो लागत है बैठावे लायक होइ गए, तनी नापी कतना पहुँचा। एक, दुई बित्तक होइ गए, दुई दुई बित्तक बिया होइ गए, खेते में पानी भरा है। अब बताओ ठेकेदार अबहीं तक नाई आए कि चल के कम से कम धान सबके बैठवाई दी। इनहू होइ गा हैं अलगर्जी। अब दूसरे ठेकेदार हम्मे हेरे के परी बैठावे खातिर। चली अपने लौंडस बताई कि भैया जाए कहूँ मजूर हेरो या ठेकेदार, खेत बैठवाओ, नहीं तो खेत जाई बिलाए और हमहू जाबे बिलाए और फिर खाए खातिर कुछ बची ना। आहा हा हा, आज चला गए बलरामपुर दोस्तन के साथे तो मजा आइ गए भाई। चाउमीन, टिक्की, बतासा खाए खाए मजा। अब संझा के व्यवस्था बनावे पड़ी भाई। तब चलब टहरे बा बीर बिने पर। ए, ए, जिंगिया, यो, यो। क्या बप्पा? कहाँ घूमत रहे हो? घूमत रहन? खाए पिए के व्यवस्था करत रहन, घूमत कहाँ रहन भाई? मने वहाँ रे खनवा मिलत है? अरे अभी बीर बिने से आए थे, वहाँ चाउमीन बढ़िया मिलत है, चाट मिलत है, बतासा मिलत है, दोस्तन के साथे गए रहे ना, बढ़िया खाए हम। पता चले ना, मीठी चटनी के साथ खाए भाई चाउमीन, बहुत आनंद आवत है। नहीं, नहीं, चाउमीनिये खाए के पेट भरो और जीवन भर उहे खाए के पेट भरेउ, अन्न ना उगायो। धान के बिया दुइ दुइ बित्ता क होइ गा है, लेकिन काने तेरे जू नाय रेंगत है कि मजूर लाइ के बैठुआइ दी खेत। मजूर लाइ का बैठुआइ दी? हर साल कहत रहे ठेकेदार बैठाए जात है भैया हमार, अब की ठेकेदार उन्हीं के बोलइबे। तो का भवा तोहरे ठेकेदार अरे के? तब ठेकेदार गायब है, तब मने धनवा ना बैठाए जाए, ठेकेदार अभी अइबे नाय करे, तो धनवा वैसे पूरा खेतवा परती परा रहा है। का चाहत हो तू? भूखे मर जाबो जो ना बैठाए जाई तो। ई चाउमीन और टिक्की खाए पेट ना भरी। तू का चाहत हो कि चलिए हम ओका बिया काट के बैठाए, हमरे बस की बात है वो? ओहो, तो बिया ना काटो, ना बैठाओ, तो कम से कम मजूर तो हेर के लइके अइबो, या जाए के ठेकेदार से मिलो, देखो कहाँ है, हम जाई पैदरे पैदर ठेकेदार हेरे। अच्छा ठीक है, ठीक है, तो चिल्लात का हो? ये हमें बताओ कि जा मजूर हेर लाओ या ठेकेदार हेर लाओ, चिल्लाए दे इतना कस के कान बहिर होइ जाए हमार। मने तो घूमबे तो खाली घूमबे तो कैसे काम होई बताओ, तो चिल्लाबे नहीं हम। ठीक है भैया, ठीक है, जाइत है, जाइत है, चिल्लाओ ना भाई। हाँ, भैया भैया करबा तो मारब कनपटा फूट जाई। भैया बप्पा का यहाँ हरदम भैया पेले रहा। अरे बंद करो गुरु, 24 घंटा एका खाली खटर खटर बजायन रहत हो, पूरे गांव में लाग चुका है। अरे नहीं, हमार निशानी हो यार। अरे निशानी हो, 14 बीघा वाले कहाँ गए, उनसे बात करो। अरे हे भैया हे, तोहरे सब मदारी जादूगर हो का? अरे यार जादूगर हो कि हम लोग धान का ठेकेदार हो यार। एकदम तो टोप आदमी हो। धान के ठेकेदार हो तोहरे? हाँ यार। वाह लो, वाह लो, कइ लो बात। मने हम धान के ठेकेदार है तो हेरे निकरे हन यार। हाँ? तब तो भैया हम लोग वही काम करी थे, सबसे सस्ता 400 रुपया बीघा है हमार। हाँ। मने पूरे गांव इनके हजारों पोस्टर लगाए डारा गए, ये एकदम मैं संधरा है लागत है। ना पढ़े लिखे हो। ना पढ़े लिखे हैं भैया ना। बचपन में जब पप्पा कहेन पढ़े जा, बस हम गोली खेले लागेन, बस थोड़ा दिन पढ़ाई लिखाई। गोली खेलो भैया, पर्चा छोड़ो, उ सब बात छोड़ो। बप्पा हमार कहनी कि भैया धान बैठावे कत्ती कहूँ हेरो मजूर चाहे ठेकेदार, तो तोहरे सब बैठाए देहो हमार धान। हाँ, हाँ, बैठाए काहे ना देबे भैया। प्लाट कितना बड़ा है? अब बका बप्पा बताए पहिए, हम कब्बो न पैबा ना कि नहीं जाना थे, बहुत ढेर कुल है। कैसी है घर भैया तहार? ये का वैसे है, आओ। ए, तो तहार बप्पा सोत रहे यार अभी तक। ना तो वो रहे ना, ना खेत देखे गए रहे। पूरे गांव चिल्लाइत है हम लोग। आओ, आओ मदारी भैया। ए, खड़ा हुआ है हमारा। अरे यार, मदारी ना हो कि किशोरी ना हो यार। अच्छा ठीक है किशोरी भैया, या बप्पा, बप्पा, या ले आन ठेकेदार के यहाँ। का हो लम्बरदार? ए भैया, धान बैठावे के रहा, बैठा ली हो। बैठा ले बे? हाँ। मने ऐसी एरिया में भैया पूरा ठेकेदार के नाव से प्रसिद्ध हन, कथो धान बैठा ले। अब अबे 15 मिनट पहले तोरे मोहारे दाए हम लोग गए। अरे बप्पा, ये डमरू भी बजा लिया है। हैं? हाँ, हाँ। तो डमरू बजा लेते, मने धान बैठा ले, शकल तो ना लागत है धान बैठावा यार। अब एकदम मैं चली चूतिया, मने ठेकेदार हमार धान बैठे हैं, ये धान बैठावे वाला चेहरा लागत है। अरे बैठे हैं लेबर, ये खाली डीलिंग पूरा बतावत है, कौन में बैठावे है। वही बात तो हमहू कहा कि धान बैठावे के शकल तो हरन के नहीं लागत है। हीरो का चेहरा है तो मने धान बैठावे लागे। 400 रुपया बीघा बैठाइत है। हाँ। अच्छे अच्छे तेल लगई है, अभी आवे दो सीजन। अच्छा, अच्छा, तो भैया हमरो बैठाई देव। हाँ? हमरो बैठाई देव, 10 बीघा है। ठीक है, तो बैठाई देबे यार, का 10 बीघा है तो भैया वही हिसाब से पैसा दे दो हमें। बयाना ले लो पहले 5 बीघा के। कौने गांव रहा तो पहले ही बताओ। हम लोग तो ऑफिस तो हमार है मजीरापुर, हाँ। लेकिन रहित हम लोग बलदेव नगर। अच्छा, ठीक है भैया, ठीक है। तो पैसा पहले एडवांस दे दी, तो ऐसा ना हो लेके भाग जाओ। अरे तोरे पूरे गांव में हमार पोस्टर बैनर लगा, नंबर, नाम, पता सब जब भैया है तो कहाँ चला जाबे? नहीं, नहीं, आजकल जैसे फ्रॉड के जमाना ज्यादा चलत है भाई, पैसा लइके मनई बहुत भाग जात हैं। तो भैया ना देवा, रहे चला दे, रहे दे, बताओ। ये बहुत नीक है, इन्हीं बैठवा लो धनवा। अच्छा, अच्छा, तो ठीक है भैया, बैठाई दो धान। कै रुपया दे दी एडवांस? अब भैया, कम से कम भैया 3000 रुपया दो हमें। हैं? 3000? हाँ। अरे, 4000 कुल धान बैठवाई तोहार होबे करी, तो 3000 पहिलन काहे दे दी हो? इतना चाही, खर्चा पानी लागत है, लेबर का लेबे, खेत में कुदेबे भैया, और तमाम खर्चा है यार। पिछड़ा जात है, बैठौनी है, पान दे, जल्दी से शुरू करवाओ भैया, काम। 28% तो जीएसटी कटत है मेरे। बताओ, अब तब का करबो? तो भैया, कहिया शुरू करबाओ? कहिया से बताओ, तो शुरू करवाई दी। काल से शुरू करो यार, लो पैसा लो। तो ठीक है, बिया खेते में छितवाए रहो, सुबेरे लौंडे पहुँचिहैं। यह लो। इधर लो। एडवांस लो। ठीक है। 3000 है, गिन लो। अरे गिना है भैया, चलो खेत दिखाओ तू, चलो आओ। हाँ, चलो। ए, जाओ इन्हें खेत दिखाओ और कह दो ढंग से धान लगइहैं। हाँ, हाँ, ठीक बप्पा, हम बता ठीक है यार। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। खेत लगइबे। बढ़िया समझाए दियो, अगर धान ढंग से ना लगाए पाइन तो 1000 काट लेबे। हाँ, ठीक है, हम बताए देबे बात उन्हें ना। जाओ। अरे आओ यार, बप्पा तेरे बड़े हिसाबी हैं यार। बे, उनका ऐसा रखिए है, का करी? चलो भैया, पुरुब के तो बैठौरी पूर होइ गवा, सबका काम कंप्लीट। अब चले पाछू देखी मुरारी उरारी अबहिन बैठुआइन कि नाहीं बैठुआइन। चलिए पहले देखी तब पता लागे। ओहो, बैठा तो है या मुरारी। अरे मुरारी, का हाल भैया? हाँ, ठीक है ठेकेदार, बड़ा दिन बाद दिखाई दिहो, का बात है? का बताई भैया, जनते हो शायद बैठौरी सीजन चलत है, तो बिजी रहित है ना। सीजन तो चलत है, अब देखो हमरे बैठावे के पड़ा रहा, तोहार इंतजार करत करत थक गयन। हाँ। और दूसर दुई ठेकेदार आए रहे, उन्हें दे दिहन बैठावे। दादा, दादा, यार, हमरे पेट काटे के तुहे रहा, मने हमरे पेट काटे के रहा, हर साल हम बैठावत रहन, अब की दूसरे के दे दियो, तनी एक कामे में बाझ गयन, तो बिल्कुल मारे यार साफ कह दियो। मने हमार बिया दुई दुई बित्ता क होइ गए, खेते में की पानी सुखान जात है, का चाहत हो ना बैठाई त सौ? तो यक्कौ बाजी हमसे कहो कि हमार धान बैठावे के है भैया, हमें का पता, हम तो जानिए बहिन बिये तोहार नाहीं तैयार है। अरे तो तब तू गुलरी के फूल होइ गए हो, कहूँ मिलता ही नाहीं हो, तब का कही देखो तुमसे हम? बात यह है ना, पूरा गाँव हमही खेर से काम एक जनते है और कोई बैठौते ही नहीं है, पता नहीं का है। अब हम बेजिन रहे तब पूरा सिवान हमही बैठावा है। नहीं, नहीं, ठेकेदार, बात तो सही कहो तू, लेकिन एक चीज है भाई, नौके ठेकेदार बड़ा नीक है। काहे? अरे, वो बहुत सस्ता काम करत है ना। हैं? बहुत सस्ता काम करत है। कै रुपए में बैठावत है हो, काका? तू कितने में बैठावत हो? हम तो भैया 700 रुपया बीघा लीत है। लेव। हैं? अब 300 रुपया ज्यादा लेत हो उन्हन से कि नहीं? 300 रुपया ज्यादा? मने कै रुपया में बैठावत हैं भैया? 400 रुपया में पोस्टर लगाया है पूरे गाँव में, देखो खम्भा में लगा है, वहाँ हर जाके देख लेव, वहाँ दिवाली में लगा है, जाके पढ़ो, पढ़ते हो काहे नहीं? अरे दादा, रे दादा, ई पोस्टर लगाए हैं पूरा गाँव, 400 रुपया बीघा। तब और का, जौन दुई चार मनई तुहें बैठावे के दीन ना होइहैं, दीन ना होइहैं, अब कोई ना दियो, नहीं सब बैठइहैं। अरे दादा, ई तो हमार पेटे कट जाए हो, कहाँ पोस्टर लगा है, तनी हमहू देखी तो चली। देखो, तो। देखो, जाए के देखो। बड़ा आया है बैठौरी करवावे, लिहे 700 रुपया। चलिए देखी दादा, कौन ठेकेदार गाँव नवा आएगा। अरे हे देखो ले हाल, किशोरी ठेकेदार, धान रोपाई के लिए संपर्क करें, रेट मात्र 400 रुपया बीघा, मोबाइल नंबर इतना, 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 इतना। अरे दादा, ई तो बर्बाद होइ जा बाप। अरे बाप, हमरे रोजी रोटी लात मारे रहा है, गाँव कौन आइगा ठेकेदार? लागत है ऐसे मुलाकात करे के पड़ी, नहीं तो हम तो साफ होइ गए। रुको बताई, फोन निकाले दो दादा, नहीं तो बर्बाद होइ गए। 999, रुको। हेलो, हाँ भैया, अरे किशोरी ठेकेदार बोला जात है? हाँ, हाँ। अरे बाबू, तै 4 बीघा धान बैठावे के रहा। हाँ, हाँ, हाँ। कहाँ मुलाकात होई आपसे? हाँ, तो यही दक्षिण वाले बगिया के लगे मिलो भैया, हम आइत है। हाँ, हाँ, तो जल्दी आयो। ठीक, ठीक, ठीक। चलिए देखी बाप, नहीं तो गड़बड़ाई गवा सारा मामिले। चलो। गुरु? हाँ? गाँव वाले लौंडे तो तुम्हें अब डमरू वाले सेठ कहे लागे। अरे यार, तो माल कटना भाई, बताओ, माल। अरे माल हो चुका है, इधर लौंडा खड़ा है, पहले देखो। हाँ? लौंडा खड़ा है कि नहीं? हाँ। 5,87,000 रुपया हो चुका है। अब तो माल बहुत होइ गा है, अब कुछ जुगाड़ खेले अरे जुगाड़ नहीं, कोई के खेत में अभी एक्कौ बान नहीं गाड़ियो। तो बस सही है यार, 2 रोज के अंदर इतना कलेक्शन होइ गवा है। का हो लौंडे? का बात है? खेत बिया बहाए रहा, आइत है, आइत है। हाँ। आज से तोहरो मजदूर बैठे। पहुँच जाए, परेशान ना हो। फोन आवत है यार। देखो। हेलो, हाँ भैया, पैसा नहीं, कोई खाता वाला काम ना भैया, ये सब मजदूर दरहा आदमी, हम लोग हार्ड कैश लीत है। हाँ, हाँ, वो भी जना नगद वाला काम। हाँ, हाँ, तो ठीक है, हम आ जाबे ना, अब तोरे गाँव के बगल आए हैं, एक जन से मिले के, उन्हू के ते पैसा लेके, तो आइत है। ठीक है, ठीक है। हे गुरु, हाँ? ये बताओ, ये तो खाता में पैसा काहे नहीं लेत हो? अरे यार, खाता में पैसा लेबो तो पकड़ जाबो। यार, बात सही पुलिस का लफड़ा होइ जाई। ऑनलाइन वाला जमाना है ना। हाँ। समझा करो बात का। अरे भैया, का? आप लोगन का हेरत रहे, नवा ठेकेदार धान वाले आप ही हो? हाँ, हाँ, हम ही लोग, हम ही लोग डमरू बजाई थे यार। अच्छा, अच्छा, अच्छा। डमरू ठेकेदार। अच्छा भैया, गाँव भर में सुना पोस्टर लगाए है। हाँ, हम ही लोग लगावा का है ना, लंबा ठेका है इस बार हमारे लोगन का। अच्छा, अच्छा। कै 14 गाँव में है, तो वैसे पूरा हार्ट टू हार्ट कैश ले चुके हैं बयाना, अब काम चालू होए वाला है। अच्छा, तो कै रुपया बीघा लेत हो बाबू? अब 400 रुपया लीत है भाई, सबसे सस्ता। 400 रुपया बीघा? तब और का? अरे यार, 4 बीघा हमरो बैठावे के रहा। तो यार, मैनेजर से हमरे पूछो यार, हम तो ठेकेदार होई ना। अच्छा, अच्छा, 4 बीघा बैठावे रहा भैया। 1600 रुपया दो, 1600 दो। अच्छा, ये बताओ भैया, पैसा तो देबे करबे, हाँ। लेकिन हमें बताओ यार, 400 रुपया में तहार लोगन के पड़वरत कौन में रोके वाले भाई? ऐसे तुमसे क्या मतलब है भाई? भोले जी के डमरू, हाँ। डमरू बजाए के पड़ोरत है। का बात करत हो यार, का चला गए रहा, कैलाश पर्वत पा गए रहा, डमरू लेके आए हैं। अच्छा, ये बताओ हमें कि गाँव में अबहिन तक कितना बीघा बैठाए हुई? अबे बैठावा कहाँ, अभी तो असूली चालू है ना, सबका लिखा जात है ना। हैं? अब नंबर वाइज काम होई। अच्छा बहन, बैठाए कोई नहीं है? अबे कोई नहीं भैया। 1600 लेबर बिहार से बुलायन है, अच्छा। एक ही दिन में पूरे गाँव के बैठ जाई। अच्छा, अच्छा, मतलब आप पैसा निकालो, पैसा निकालो, फट टाइम नहीं है यार। पैसा तो भैया नहीं लाए ना, बातें चीत कराए आए ना। फोन आएगा फिर से यार। ला, उठाओ, उठाओ। हेलो। हाँ भैया, ठेकेदारे बोली थे यार। हाँ? हाँ, ठीक है भैया, यार ढोलपुर में हन भाई, बगल में आई थे यार, अब नंबर का दे दीन यार, तू लोग तो चापे हो एकदम। फोन रखो, आइबे भैया तब ले लेबे यार। का बा भैया? बयाना देबे हैं का? बयाना हो यार, फोन पर टाइम में है, अच्छा बताओ यार, पैसा रखे पैसा तो भैया नहीं लाए हैं, बतुआए आए ना। हाँ। अब अब्बे मिली था तब दी था पैसा आपका यहाँ। ये तो ठीक है भैया, कॉल सेंटर चलाए वाले हैं, बात करो फ्री में ही है, टेंशन ना लो। ठीक है भैया, और का तब अब्बे मिली था, हैं? ठीक, ठीक, मिलो, ठीक। मिलो, चाहे जब पैसा दो, काम हो जाए। हाँ, तोरिया के, हमें तो लागत है, ये सारे कौनो जाल फराड हुए। बताओ, पूरे गाँव से पैसा वसूल लेहिन ही। अब अबहिन एक्को बान खेते में कौनी वर नाई गाड़िन ही, कहत हैं अबहिन एडवांस लीत है। हमें तो भैया कुछ मामला लागत है गड़बड़, सस्ता के चक्कर में लागत है, गाँव वाले जइहें फंस। बताओ, मने 700 रुपया बीघा दीन दुनिया में सब जगह है, 400 रुपया तो कहूँ चलते ही नहीं है, तब इनके परता कौन मेरा का आवत है? कुछ गड़बड़ है मामला। चलो, पता ही लागी, हमसे का मतलब है भैया, जेका बैठवावे के ते 400 में बैठावे, हमें ना बैठवावे के, ना बैठावे के, दोनों बात है। चलो, चली घरे। चल कई देखी खेत में कतना काम भवा है, कतना बैठाइन, लेवा तो करवाई दिए रहन बढ़िया से। अब भाई बैठ तो जाए के चाही अब तक। अरे हो देखो दादा, ई तो पूरा हमार लेउआ झुराई गवा। अरे हो देखो, इनरे गए कहाँ सारे? इन्हें वादा लिहे रहे कि काल संझा भरे में दादा तोहार खेत बैठाई जाई, अब अबही तक हमार खेत परतिये पड़ा है। यक्कौ बान नाई गाड़िया हैं, यक्कौ बान कहूँ नाई गाड़िया हैं कि मने यक्कौ बान गाड़े हुए। बतावो अब का होई? ये कहूँ भाग वाग तो नाई गए सारे? खेतवा हमारा ऐसे छोड़वा के अगर जौ मिल गए तो आज इनसे हम पैसा ले लेबे, कह दे भैया तू ना बैठाओ हमार खेत, हम दूसरे से बैठवा लेब, लेकिन तू ना बैठाओ। मने अभी नुकसान है तो हुए, ई जे लेवा करत है पैसा लिहा तो पैसा के नुकसान है नहीं, अब फिर से करे के पड़ी लेवा एका। चल के देखी कहाँ हैं ये लोग, मुलाकात हो तब बताई इनका हम। बोल, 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 बप्पा तहार कहाँ गया? हाँ, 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 बताओ, बताओ, बताओ। डाको कुदवाए देहन दादा, हो देखो, पैसा लेके भाग गए। हमरो लेके भाग गए। अरे भैया, अब बैठाइबे नाई केहेन, पकड़ लो इनका। हम ना कुछ कुदवाएन बप्पा, हमार घरे ना है, खेते गया है। झूठ बोले, झूठ बोलत हैं। हम्मे भी लागत। बप्पा तहार आवे की तो आज तोहार, तोहे मार गुड़िया बना दे बप्पा। बहुत, बहुत आज मार। बोल, पैसा दे बाप। तो हम कहाँ से पैसा देवाई काका? बप्पा हमारा आवत है खेतवा से। या आई गए बप्पा, या देखो, या, या। हैं? हाँ, मुरारी। हैं? देखो बप्पा, अरे, हाँ, मुरारी। ये का करत हो? हमरे लड़का गिरवान काहे पकड़े हो तोहरे भैया? कहाँ गिरवान है पकड़ा? अब इनका हाथ गोड़ तोड़ दिया होए। अरे, मने काहे हाथ गोड़ तोड़ देते हो? काहे तोड़ देते हो? बोल, ये तू कवन ठेकेदार ले और पैसा लेके भाग गया? पैसा निकालो फट से। ये मिला है ससुर, हो, मिला है। अरे, मने कल भी थी जानी से ससुराल के वर्कर हुए। हम कवन ठेकेदार लेके आए? मने हमरो तो लेवा पर करावा परा है, सुखाई गवा, और एको बान नाई गाड़ी से चला गवा, हमार उल्टा नुकसान होई गया। और कमीशन लेके इन्हा जा दे, धरे हैं अंदर 10-20 हजार, कोई लेवा झुराई गा तो क्या भवा है? का लोग, का बात है, का पंचायत लगाए हो गाँव में? पंचायत का लगान, तुझसे का मतलब, हम लोग आपन आपस में बात करी थे थोड़ा सा। अरे, हम जानित है जौन बात करत हो। हाँ। गाँव भर बर्बाद नाहीं होइ गयो? बर्बाद का होइ गए, बर्बाद का होइ गए हो? बर्बादी होइ गयो कि जौन तबे 400 रुपया बीघा ठेकेदार लाए रहा बहिरे से। मैं तो गए बोरा बिस्तरा उठाई ना। अरे वो जइहैं कहाँ? उन्हें तो खोद के निकाल लावा निकाल लावा जाए, पावर का कम समझे हैं भाई ना। सरकार आपन बैठी है शायद। हम पता लगाए नु, हियाँ क ना हुए, बिहार के हुए। बिहार के हुए? हाँ। अरे तो बिहार से चाहे लावा जाई हो। मुरारी लइहैं, नहीं बलाइ के लाए रहा गाँव में। नहीं, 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 ई गलत बात है। हाँ, हम का करे बलाइ के लेके आए रहन? वह अपने आए, डमरू बजाइन, पोस्टर लगाइन, हम तो पढ़हू के नहीं जानत रहन। मिल गए हम। लगवाए लो, इन्हें कहीं नहीं है। गारंटर बना रहे हैं। बताओ, जब 400 रुपया बीघा कहूँ इधर दुनिया में नहीं चलत है रेट, तब मने कौन मेर के धान बैठाई देई? बताओ पहले। अरे तो हम कहा भाई, मेहनती आदमी है, तू लोग हिजरखोर हो। हाँ, मोटाई गयो है, अकेले हो हियाँ तो। नहीं, नहीं, तो अपन भैया मोटासा हो तो पैसा बढ़ाई देबो हर साल। हर साल 500 रहा, सो 700 कइ दीन। 700 कइ दीन ही, बताओ। बताओ। हाँ, हम कहित है ना, देखो बहुत झगड़ा बवाल हो तो पैसा वैसा ले हो तो दे दो सबके भैया। हाँ, अरे हम लड़का इनका देखो कितना ईमानदार है। हाँ, वही तो कहित है काका हम। देखो, देखो, देखो भैया, हम पैसा एक्कौ रुपया नाहीं लिहन, उल्टे हम ओका दई दिहे रहन और 1500 रुपया हमसे लइके गवा है। बताओ, 10 बीघा बैठावे के रहा और 1500 रुपया लइके गवा, ई हमार नुकसान है तो गवा, और 2000 रुपया के लेवा करवाएन, वो अलग नुकसान, बिया कटवाएन, वो अलग नुकसान। अब देखो ऐसा भैया, तबे हमार मानो तब आपन आपन पैसा करो, संतोष कर दियो, हमें ठेका, हम चले सबके बैठाए। अब कुछ कम लगाओ तब देबे। ना भैया, कम तो न लाग पाई। 700 रुपया रेट चलत है, 700 रुपया लेबे, अगर गज होए तो बैठो, नहीं लेबा तो सबके सुखाने ही जात है पूरे सीमान में। तबे पहले तो उन्हें सार का हेरब। हाँ, तो हेरो भैया। पहले हेरब, ओकरे बाद बताइब, कहूँ मुरारी के नाव आवा तो इन्हों का देख लिया। अरे हमार नाम काहे आई भैया? हम मैं हरदम हरदम धमकी देत हो। हाँ, दीपक भैया। तो मिलिहैं तो आइए है। चला उन्हें हेर लिया मन। हेर ले भैया। चला उन्हें हेर लिया। हाँ, हमहूँ चली तो तोहरन साथ, चलो हेरा जा। हमरे साथ चल बे। चल बे। हे, ना, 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 ना। आओ तू भेद बतावे आवत है कि काका कैसे हेर रहे हैं। तुहे साथे ना चले के, तोहार तो बाद में हिसाब होए, पहले तो उनका हिसाब होए। तब हेर लाओ भैया, तब ले आयो पकड़ के हमरे लगे। आवो हो, चलो मजूर वजूर हेरो, कौनो मेर से धान लगवाओ, नहीं तो अभी तनिक भर सुखाना है, पूरा सुखाई जाई।